देना है तो दीजिए, देना है तो दीजिए, जन्म जन्म का साथ, जन्म जन्म का साथ। कऊ दई के शिव का मनाई हो, शिव मानत नाही। कऊ दई के शिव का मनाई हो, शिव मानत नाही। पूड़ी मिठाई उनके मनहू ना भावे, मनहू ना भावे, ओ मनहू ना भावे। माहुर धतूर कहाँ पाई हो, शिव मानत नाही। कऊ दई के शिव का मनाई हो, शिव मानत नाही। कऊ दई के शिव का। महला दो महला शिव के मनहू ना भावे, मनहू ना भावे हो, मनहू ना भावे। पर्वत कैलाश कहाँ पाई हो, पर्वत कैलाश कहाँ पाई हो, शिव मानत नाही। कऊ दई के शिव का मनाई हो, शिव मानत नाही। पैंट शर्ट शिव के मनहू ना भावे, मनहू ना भावे हो, मनहू ना भावे। अरे मिर्गी के छाल कहाँ पाई हो, मिर्गी के छाल कहाँ पाई हो, शिव मानत नाही। कऊ दई के शिव का मनाई हो, शिव मानत नाही। कऊ दई के शिव का मनाइब हो, शिव मानत नाही, मानत नाही हो, मानत नाही। डमरू बजवैया कहाँ पाई हो, शिव मानत नाही, मानत नाही हो, मानत नाही। कऊ दई के शिव का मनाई हो, शिव मानत नाही। अरे कऊ दई के, अरे कऊ दई के शिव का मनाइब हो, शिव मानत नाही। कऊ दई के शिव का मनाइब हो, शिव मानत नाही। हे भौजिया, तोहरे सब तो जब देखा कुछ ना कुछ इहै चलत रहत है, भावै भजन। अरे अबहीं भौजी होउ 50-60 साल के त भाव भजन किहू, अबहिन कवन उमर बीत गए बा। जा भौजी, तोहरे ओ ना हरदम मैं भावै भजन में जियरा रहत है। नाही, नाही, तोहरे कवन काम लग गा? हमें भाव भजन चलात है, चलै देव हमार जवन चलै, तोहरे कवन काम लग गा? तू आपन काम बताओ, कौने काम से चलेउ है? हे भौजी, हम कहत रहेन हैं, इहे कहबे रहेन हैं, का बताई, अब इहे कहबे कि सुखवा पहुँचि आए बा। भौजी, अरे हम कहत रहेन हैं, आजकल त्योहार रहन है, हैं, अब कुछ बनाए चुनाए होते तो देते, हमहू खाइत पीत, इहे कहबे रहेन है, और कौनो चीज ना भौजी। अरे सुखे भैया, तुहूँ एक एक बात किहो, काव बनउबे रहेन है, कौनो चीज हम सोचे ही न रहेन है, कुछ ना बनउबे रहेन है भैया। जानत है सुखे भैया, काव जिज्जी बनइहैं? कल्हिये जिज्जी के होइ रहा है झगड़ा, तब जिज्जी कुछ ना बनउबे रहिन है, कुछ बनउबो न किहिन। तब ठीक बा भौजी, कौनो बात ना बा, हम कहेन चली देखी, भौजी कुछ बनउबे रही होइहैं, बनाए होइहैं त खियइबे करिहैं, ना बनउबे हउ भौजी त कौनो बात नाय बा। अरे सुखे भैया, बनाए तो खियाइत ना, तुहिन बताओ। अब की भैया हमार दिमाग बहुत रहा डिस्टर्ब, हम तबै ना बनाएन हैं। इनका ललका कहै देव, झगड़ा उगड़ा ना भय रहन है भैया, हमार कानी काहे अब की मने ना कहत रहन। हाँ जिज्जी, तोहरे कल्हिया झगड़वा भय रहन, हम देखेन है, तू तो ऐसन कहत हो। जा जिज्जी, कल्हिया कल्हिया बहिन भैया खूब तेज गुस्सान रहेन, हम देखेन ना है का? अरे तू तो वैसन बाते से गुस्सान नहीं थोड़ी ना त्योहारे ताई, ओ दोनों जने से बातें बात कही होई के रहन है, जनबे करत हो, और ऐसन कौनो बात ना रहन है। तब चलात है न भौजी, चलात है, देखें दखिनहा भौजी खिया के जान कुछ बनाए चुनाए होय, आ दखिनहा भौजी खियाए देत हिन, कुछ बनाए रहत हिन, और तुहूँ खियाए देत हो भौजी। अब चलात है दखिनहा भौजी खिया। गए जिज्जी, गए मंगतवा। इनके ना जिज्जी मांग मांग खाए कहि दो, पैसा लगाए कौनो चीज ना कहा खरीद के लाए खाए ले आए। ए, ना बनवे जनते खरीद के खाए ला, नहीं तो मांग मांग खाए रहत हैं जिज्जी, जनबे करत हो। खाए दा ललका, केहू के उल्टा सीधा ना सोचे के चाही है। आ जौन हो परिवार होत हैं, लड़किया बच्चा होत हैं, मेहरारू होत, बने बने खियावत। ए ना बा जानत हो, जेकरे केहू ना रहत, ओके और खाए के मन कहत है। खाए दा, हम तो रहत बनाए रही थे, बलाए बलाए दई देई थे बहिनी, बनाए ना है। तो जिज्जी, कहत रही है कि आज चलब कहूँ, चलेउ ना है। हाँ ललकी, चलवइया रहे ना, चल चल चल, चलाओ चली, बहुत देर होत बा। चल,